हे मलकिन, भौजी होरी कहाँ हैं? का भै, कुछ काम रहा का? बता दे, हमहिन कइ देई, का काम है? अरे मलकिन, भूख लाग है, खाना आज नहीं खावा है, तो आइन देखेन तो भौजी जी कहूँ देखावे नहीं भई हैं, तो खनवा दइ देती आई के आपन को जनी। अब तुम लइके अइहा जो अम्मा कहूँ देख लिहैं, तो जनते हो कि भौजिन हो, इनके ऊपर फिर अम्मा जौन है रिसही परिहैं। हे जी, कहूँ होइहैं बड़कई जीजी, मझिलकई जीजी, हम जाइत है ले आइत है, सासू अम्मा तो अबहीं है नहीं, तो हम खनवा लइके आइत है, ठीक है? तुम बैठो झट से, हम जाइत परस के ले आइत है। हाँ, नहीं तो कहूँ होइहैं बेचारी आराम करत होइहैं, सासू अम्मा के मारे तो आरामो नहीं करे के पावत है सब जनी, यह जान लियो। ठीक है मलकिन, तो जल्दी ले आओ, झट से परस के दइ दिया हमका, नहीं तो अम्मा देख लिहैं तो जान लियो कि आफत आ जाई फिर भौजी उनके ऊपर हमरे। हाली हाली दइ दी जाए के, हाँ, नहीं तो नहीं सासू अम्मा जहाँ देख लिहैं तो जान लियो खोपड़ी खाइ लिहैं। यह जाने रहा बहिनी होरी, अपने मर्दे के हम खाना पानी नहीं दइ सकित है, एक महीना पूरा निकरी गवा, एको टहलिन नहीं करे दिया थी बुढ़िया। हे जी, हले खनवा ले ले हाली से, फिर जाए हम पानी ले आई जाए जौन है, नहीं तो अब सासू अम्मा आ जइहैं तो देख लिहैं तो यह जाने रहा कि बहुतै बोलिहैं फिर। अच्छा, तब ये हमरे चोरी चोरी काम करत हैं, कहाँ मरि गई वही दूनो जनी, मोटका मझिलका? अरे रहि जाए आज उनका दू जनी का, आज तो हम बतौते हन, रुकि जाए अब। मलकिन, पनिया ले आओ, दइ दियो, ओके बाद जा तुम अपने कमरा में जा बैठो जाए के, अम्मा ना जाने पावैं। हाँ, तो अम्मा जाने न पइहैं बेटवा, अब मोटका ओटका के बताइत है जाए के। अब तुमका पंचन से कुछ न पूछबै, उन्हें मोटका के तुरबै, तब तुम पंचे दुरुस्त होइहो। तब ये छोटकी जौन है काम करे न जाई, एक्को टहल करे। है नहीं तो कतना इका समझाएन दलिद्दरिन का कि दान दहेज खूब लइके आए है, बैठ आराम कर, लेकिन इकर जौन हवे आँख दीदा नहीं खुलत है। रहि जाए, बताइत है इनका आज हम। ए बहिनी, पनियो लाए के दइ दी, बुढ़ियावा का जनी कहाँ गए है। हाँ, नहीं तो नहीं आई जाई तो जान लियो दादा, अब बड़कई जिज्जी का, मझिलकई जिज्जी का हमरे आफत आई जाई। मलकिन, हाली से दइ दियो पनिया, जा हियाँ से चली जा, तुम आपन कमरा में आराम करो जाई के। अरे सासू अम्मा, अरे सासू अम्मा, मार दिहो, अँखिया फोड़ दिहो, अरे दादा हो दादा। हे जी, ई तो बड़कई जिज्जी हैं चिल्लाती हमें। ई का भवा इनका? ये तो सोवत रही हमें, का होई गवा इनका? अरे सासू अम्मा, अरे बुढ़ावा मार दीस, अँखिया अँखिया फोड़ दीस बड़कई जिज्जी। अरे दादा हो, का जनी अब का घटिगा रहे ददई, थन मार दिहे बूढ़ा, अँखिया फोड़ दिहे हमार। अरे मलकिन, छोटकी भौजी हमरे चिल्लाती हमें। का भवा बड़की भौजी, छोटकी भौजी का? धर दे खाना, धर दे पनिया, धरो। चलो देखा जाए तो का भवा है। अरे मोरी मैया रे मैया, कहूँ बुढ़ियावा त नहीं कौनो चीज खातिर मारे लाग हुए, चिल्लात जाती तो वही मिया रहा दादा। हाली जाई देखी जाए ददई, का जनी का होइगा हमरे बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी का। बोल रे नानी होरी, काहे परी है आए? बेटवा हमार आए भूखा पियासा, त हमार छोटकी पतोहिया आए दौरी उका खाना पानी दिए, हैं? तुम पंचहिया आराम फरमाई रही है, तुमका पंचन का बियाह के लेकर आराम फरमावे खातिर, हैं? कतना दाई तुमसे पंचन से कहि दिहन है कि हमार छोटकी पतोहिया एक टहल न करी, उतना दान दहेज लइका आए है, उससे एक टहल न करवावत जाओ। लेकिन तुमका पंचन का जौन है आराम करे के है ना, रहि जा, तुमका पंचन का हम आराम करवाई देत है। ए जी, सासू अम्मा कब तुम हमका देख लिहिन तुमका खाना दिया तो, अरे मोरी मैया हो, अतना चोरी चुप्पे कौनो काम करो, लेकिन ई बुढ़ियावा जरूरे पहुँच जात है। हाँ, नहीं तो अब इनका तो सबक सिखावहिन का चाही, बड़ी आती कई दिन आती, अबहिं ले मुँहन से बोलत नहीं। अब बताओ आज जौन है मोगरा उठाई लिहिन मार दिही, बताओ, अब दोनों जन के आँखिया देखा तो कैसे फोड़ दिही हमें। का रे अम्मा, ई का करत है तुम? बताई दिया हमका, हैं? भौजी इनका काहे मारत हो? हमहिन अपने मलकिन से कहन ला खाना हमका दइ दिया। भौजी जी सोवत है, उनका सब पंचन का सोवे दियो। राती में ऐसे देर होइ जा, सबेरे जल्दी उठत है। अब ला खाना तुहिन दइ दे हमका। हमहिन मलकिन से अपने कहन रहा है अम्मा। अरे भैया, हम इनका जगाई दियो होते भैया, खनवा दइ देइत। काहे जाए मझिली जाते दइ दियाते, चाहे हम दइ देइत भैया। काहे के भैया अपने मलकिन से कहो दादा, हम पंचे दइ न देइत खनवा। यह मार खवउबे रहो का भैया, आँखिया फोरवउबे रहा हमार दुनो जनी के। अरे नाहीं बड़कई जिज्जी, हम नहीं जानत रहेन। ये कहिन भौजी होरी सोवत हैं, अम्मा है नहीं, ला तुमहिन दइ दे खाना निकाल के दइ दे, भूख लागे खाए ले। अतने ताई का भौजी हन के नींद खराब करी, हम कहेन चलो ठीक है, लाइत हमहिन दइ द्याबै। हम बड़कई जिज्जी नहीं जानत बुढ़िया वही कहाँ से आइ गे टपक परी, हाँ नहीं तो अब तो एक महीना हमका आए होइ गए है बड़कई जिज्जी, वही कमरा में बैठे बैठे हमार जू भी जात है, का करी, लेकिन ये बूढ़ा नहीं करे देती हमका एक टहल। ए छोटका बहिनी, तुम्हार जौन मन कहे तौन करा करो, लेकिन घर के टहल ना करा करो बहिनी, कतना दाई तुमका समझाए नाई। जब से तुम आए बहिनी, तब से हम पंचे रोजे बोली जाए, रोजे गरियाई जाइत है। आज देखो बूढ़ा मारियो दीन बहिनी, अखिया के नीचे देख कतक करिया होई गवा, बताओ ले हाल। अरे बहिनी, हमहीं पंचे दे देत खाना, तुम्हरे मर्दे काहे के तुम दिए लागी रहे बहिनी, अपने एसी में बैठी रहा तू अपने, हाँ नहीं तो। ए अम्मा, जौन तुम ई करत हौ ना, ई बहुत गलत करत हौ, बताए दीत है। बाद में तुमहिन पछतइहौ, यह जाने रहो। हे नहीं तो, अबहीं हमार मलकिन काम करे खातिर वो करत है, आ जहिया से ओकर मन मान जाई न करी कटहल ना, तो तुमहिन पछतइहौ अम्मा, यह जाने रह, बताए दीत है तुमका। हे नहीं तो, ई नहीं जौन है सभै मिलजुल के करे काम वाम, तो ये जौन हवे घर बर्बाद करे में लागी हैं एकदम से। बेटवा, तुमका का पता है, ये दोनों जनी खूब आराम करे लगी हैं, खूब। वह छटकी से सगरी टहल करवइहैं, हम जानित नहीं इनका दोनों जनी नानी होरिन का, हलवइयन का बिटियन का, दलिदरन का बिटियन का। हे नहीं तो हमार छटकी पतोहिया तना दान दहेज को जो लइके आए है, तो वो आराम न करे, एसी लइके आए, काहे नहीं लइके आए है? आराम करे खातिर ना, तो आराम न करे, एसी में बैठी रहे दिन भर बढ़िया, अपन वहीं खाए पिए, अपन नीके सुके बैठी रहे, काहे घर गर्मी में परेशान हुए, हैं? बताइ दे हमका। आज एक बात बताइ दी बेटवा, जब हम ओका मिनहा कही तो नाही करे का, तो उ मान जाए, ना करत है। और जब कहबे का कइ लियो, तो उ तुरंत झट से कइ डारी कमवा, ठीक है? ओमहन तनिको दिक्कत न होई। जब उ समय आई, तो हम उसे खुदे सगरी टहल करवावे लगबै। बहुत अति होई गए है। हाँ, नाही तो देखत है दोनों जनी के केस गटइयो टेढ़ होई गए है बेचारिन के। अरे मोरी मैया, का करी हम? लेकिन अभी बुढ़ियावा का सबक सिखाइब अच्छा के। रह जाई बुढ़ियावा हियाँ डोले तो बताई हम फिर। देख लिहो अम्मा, एक दिन जना पछतानियो तो कहियो, "चलो भैया, चलो।" है नहीं ताकि जब खाना का परस के हमका दई दिहिन हुए, तो का करे के हमार बियाह करे रहे, जब इन्हें दुई जनी टहल तुमका करवावे के रहा सगरी तब। चलो भैया से, ले आई मोगरा उठाए के मार दिहिन दोनों जनी के, है नहीं तो। भाई सबका बेकार लागत हमार बोला बाबा, जहिया तुम्हरे मलकिन का सगरी टहल करे के पड़ी जाई, तहिया पता चली, तुमहू कहबो कि दोनों जनी बैठी रहती, हमारे मलकिन सगरी टहल करत है, है नहीं तो। हे बड़कई जिज्जी, हमका माफ कई दियो, हमसे बहुत बड़ी गलती होई गई बड़कई जिज्जी। लेकिन एक बात कही बड़कई जिज्जी, अब बहुत होई गई बुढ़ियावा टुढ़ियावा के। हाँ नहीं तो इनका सबक सिखाब बहुत जरूरी है। हे बड़कई जिज्जी, जौन हम कही तो वैसे तुम पंचे करत जाओ, यह जाने रहे कि बूढ़ा का तब्बे सबक सिखाए मिले। अरे बहिनी, छोटका बढ़ाए दियो, कुछ बतावे काहे के बहिनी, हमका कौनो सबक वबक नहीं सिखावे के दादा। हाँ, नहीं तो देखा तो बहिनी, ई दुर्दशा होई गई हमार पंचन के। जब कहूँ बुढ़ियावा का सबक सिखावे सोच लिया बहिनी, तो का जानी का कई दी हमार पंचन के, आ जाने रहा। हे बड़कई जिज्जी, पहले एक दाई हमार बात सुनी लियो, आ मझिलकी जिज्जी तुमहू सुनी लियो। ओके बदिया जौन तू पंचे कहियो तौन हम करे के लिए तैयार हन, लेकिन हमार एक दाई बातिया तो सुनी लियो जाओ। ठीक है छोटकी, बताओ का बतावा चाहत बहिनी? जौन बताओ तौन करी बहिनी, कुछ तो करी कि बुढ़ियावा ई परेशान न करे इतना हमका पंचन का। हे जिज्जी, एक बात बताई दी, बूढ़ा से कही दिया जाई के कि हम तुम्हरे साथे रहबे न करब, हम अलगिया रहबे। कह दे हम छोटका के साथे न रहबे, हम पहिले बताई दीत है। जान लिया बड़कई जिज्जी, जब हमसे अलगे रहे लागो, तो देखा फिर बूढ़ा का हम कैसे नाच नचाइत है। हाँ, नहीं तो खाली तुम पंचे कुछ दिन के तय अलगे होई जाओ बस। अरे छोटकी, ई का कहत ह बहिनी? अलगे होई जाई, तो हमरे दुई जनी अलगे होई के का करबै? ऐ बताइ दिया हमका बहिनी, बुढ़ियावे के खाता में कुल पैसा ये सब जने पठावत जात हैं, तो बहिनी हम का खाबै पीबै, कैसे रहबै? हे बड़कई जिज्जी, उहका कुल का तुम टेंशन ना लिया, उहका सगरी व्यवस्था हम कइ द्याब जानियो। बस तुम पंचे अलगे होई जा बस खाली, और सगरी व्यवस्था हम कइ द्याब, तुमका पंचे खाए पहिने कौनो चीज की दिक्कत ना होई। और ज्यादा दिन नाई अलगे रहे के रही बड़कई जिज्जी, बस थोड़े दिन का बात है, एकदम अलगे तो होई जाओ, ओके बदिया देखो बूढ़ा का हम के सबक सिखाइत है। हे बड़कई जिज्जी, जौन छोटकी कहा चलो एक दाई मान लीन जाए, के जाने बुढ़ियावा सही रत्ते पाइन जाए बड़कई जिज्जी। नहीं ये मेर कब तक रहा जाए बताओ, तबीयत नहीं ठीक रहत हमारी सहित, ऊपर से बुढ़ियावा आँख फोड़ दीस है। चलो कह दीन जाए बूढ़ा से कि हम अलगे रहबे, हम ना रहबे इनके पंचन के साथे बस। चलो ठीक है मझिली, तुम कहा था तो तुम्हार बतिया मान लेइत बहिनी, लेकिन छोटका हमहू मझिला यक्के में रहबे, हम अलगे ना रह पउबे एकदम से, हम मझिली बगैर ना रह पउबे बहिनी। अरे बड़कई जिज्जी, तुम का हम मझिलकई जिज्जी बगैर नहीं कहित रहे का, तुम दोनों जनी यक्के में रहो, बस कह दियो अलगे होई जाबे, बूढ़ा से कह दियो, बस कह दियो तुमका हम ना चाय पानी कुछ ना बनाए के दियाबे, ठीक है? आ चली बड़कई जिज्जी, चलो कह दीन जाए बूढ़ा से। हाँ, नहीं तो छोटकी सही कहत है, अलगे होई जाओ जी, तब ठीक रहे, अपन आराम से सोवे के तो मिले। हाँ, नहीं तो बड़कई जिज्जी, चलो। अब मजा आई, अब बूढ़ा का हम देखो अच्छे का सिखाइत है सबक। अब बूढ़ा के बताइत है कि टहल कैसे कीन जात है। हाँ, नहीं तो। हे सासू अम्मा, सासू अम्मा। अरे बड़कई जिज्जी, एतने प्यार से काहे बोलत हो? जब अलगन दहा कहता, हटो, हम बताइत है बूढ़ा का अब। हे बूढ़ा टूढ़ा, अँखिया जौन हमार फोड़ दिहू है, अब हम तुम्हरे साथे ना रहबै। हमहू बड़कई जिज्जी अलगे रहबै, अलगे। हाँ, नाही तो तुम आपन छोटकी पतोहिया अउ ओकर दहेज लावा सामान लइके बैठो। हमका नहीं रहे के तुम्हरे छोटकी पतोहिया तुम्हरे साथे, तोहार पंचे गुलामी नहीं करे का, ठीक है बूढ़ा? तुम्हार सेवा पानी कइ दिया तो है, उ चले फरे का रहा है। अब छोटकी का हम पंचे सेवा पानी करी तो उ ना होई, समझो? एकरे नाता हम पंचे अलगे होई जाबै। हाँ, अलगे नहीं होई जाती, हलवइया के बिटिया लोला लाल के माई होरी, अलगे होई जइहे तब तो तुमका पंचन का पता चली। जौन बैठ के खाती है, मोटाती, चकलियाती है ना, तब पता चली, जब भूखन मरिहो तब। बेटौनन का मिनहा कइ द्याबै, एक्को रुपया तुमके पंचन लगे ना दिया है, समझियो? तो देखित का खात जाबू नानी होरी, नहीं काहे, अलगे होई जइहे तो जब अलगे नहीं होई जातू जाए, के मिनहा करे है? हाँ भाई, मजा बूढ़ा, अलगे होई जइहें तो। हाँ, नाही तो खाए बगैर वे पंचे नहीं मरिहें, तुम मरिहो बूढ़ा तुम। तुमका हम देखो सबक सिखाइत अच्छे से। हमार सबका चिंता ना करो सासू अम्मा, हम सब भूखन ना मरबै, ठीक है? हम पंचे कुछ कई खाई लेबै आपन। हाँ, नाही तो, हे सासू अम्मा, तब यह घर हम पंचे लियाबो करबै, यहीं रहबै आपन, जा उठ के अपने घरे अपने जौन छोटकी पतोहिया लगे। रहा नानी होरी, रहा, रहा। कइ लिया है, देखी तो कइ लिया है, अभी माने नहीं एक्के एक मोगरा, तन गटई लइके टेढ़ होई गए है। देखियो, यही बगैर, यही से न उबर पइहो, का काम धाम कइके तुम पंचे का खाए पइहो। देखी तो कई दिन अलगे रह लिया तू हो, दौरी के हो, दौरी के, हमरे गोड़न गिर के माफी मंगिहो, यह देखे रहो। हाँ, नहीं तो। जा, जा सासू अम्मा जाओ, उ तो समय बताए को केकरे गोड़न गिर के माफी मांगत है। हाँ, नहीं तो अबहीं फिलहाल हियाँ से जा तुम, बस हमका पंचन का हमरे हाल पर छोड़ दियो, आ जाओ। चलो बहिनी, कामयाब होइ गई हमार चाल। हाँ, नहीं तो अब बूढ़ा चलो आओ, अब हमरे लगे आओ तुम। हे बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी, बहुत नीक कर्यो, यह मेर बोली कई। आ तुम पंचे टेंशन न लिहो, खाए पिए के अब्बे हम जौन है इनसे कहि दी थी जने से, तुम्हरे देवर राजा से लाए के कुल धई दिया है, ठीक है? फल फ्रूट कुल लाए के रख दिया है, और ऑनलाइन ऑर्डर कर दिया, अब खाना पानी तो सबके ताई आई जाई, बनावे चनावे के तुमका पंचन का न परी, बस यह जाने रहो। ठीक है छोटका बहिनी, जाओ, नहीं बुढ़ियावा जब तुमका हियाँ देख ली तो जानी जाई फिर कि ये सब जनी मिली हमें। चला बड़कई जिज्जी, कम से कम बैठे बैठे खाए के त मिली, फल फ्रूट खाए के मिली, जौन आँखिए से नहीं देखे के मिलत रहा। हाँ, नहीं तो। दुलहिन, हे दुलहिन, हे छोटकी दुलहिन, हियाँ। का है सासू अम्मा, का मार गुहार लगा दी सबेरे सबेरे? हे नहीं तो सोवे नहीं देतू। अरे दुलहिन, तब उठा, सबेर होइगा, भिनसार होइगा, देखतू नहीं है सूरज देवता देख खोपड़ी पे चढ़ी आवा है। अब कतनी देर ले सोइहो जौन है, जा चाय नाश्ता बनाइ लाऊ। ई का कहत है सासू अम्मा? चाय नाश्ता हम बनाइ लाई? हमसे ना बनी वनी चाय पानी जौन है। हाँ, नहीं तो एक तो अबहीं हमार नींद नहीं पूरा भवा, दुलहिन दुलहिन कहि के जगाई दिहिन। वो तो हम 10 बजे ले सोए के उठत रहन, तुमका पता तो हइये है। अरे बच्चा, तो 10 बजे ले सोए के उठत रही हो, तब मोटकी रही, मझिलकी तुम्हारे जेठानी रही है भाई, तब दोनों जनी रही, आपन कई के देती रही हमें, तो 10 बजे ले सोए के उठत रही हो। अब वो पंचे अलगे होइ गई, वो पंचे जनती है कि हमार छोटकी पतोहिया एको टहल न कई पाए, अब नहीं जनती हमें कि सगरी टहल कई ले। अब दू जनी रही तब हमारा तुमका हम मिनहा करत रही, ना करो बच्चा, ना करो टहल एको जौन है। हाँ, नहीं तो अब जौन है अलगे होइ गई है पंचे, तो उनका सबके तय तो कुछ करे के नहीं, अपने दू जनी हन, और दोनों बेटौना बाटे। तो तीन जने के मनइन के खाना पानी कुल बनावे के, बने डालो झट से। जाओ, पहिले तो दौड़ दौड़ करत रही हो बच्चा। हे बूढ़ा, एक बात हमार कान खोल के सुन लियो, हम एक टहल करे न जाबे, ठीक है? हे नाही तो इतन के गर्मी में चलबे हम खाना बनउबे चल के आई। तीन मनई के बनावे के है, चाहे एक मनई के बनावे के है। अब बूढ़ा एक काम कर, हम जाइत अपने कमरा में, हम जब हमरे ताई काफी बने के लइके, चाह बने के लइके ना आयो, अपने ताई चाह बनइ लिहो जाई के, समझियो? जाओ, आ नाश्ता कुछ बनइ लिहो, तब हमका जगायो आई के, हम पहिले बताए दीत है। हाँ, नाही तो ओकरे पहिले हमका गोहरायो ना। और एक बात और सुन लियो बूढ़ा, आज के बाद से सबेरे हमका तो एको दाईं गोहरायो ना, खाना पानी बनावे करे खातिर। हमार जब मन कही तब सोए के उठा करब, आ चाय नाश्ता हमका टाइम टाइम पर चाहिए, यह बताए दीत है। ई का कहत है दुलहिन? चाय नाश्ता हम बनाई चल के? अरे बच्चा, अब तुम्हरी जेठानी होरी नहीं हमें, तो तुमका कहा टहल करे के चाही ना? तुम अपने सास से टहल करवाई हो बच्चा। उहू का कुल हम नहीं जानित बूढ़ा, ठीक है? जा चुपाई मारी के बनाओ जाई के चाय नाश्ता, है नहीं तो एक तो नींद हमार खराब कई दिहिन, और ऊपर से अब हमार खोपड़ी खाती है, हमार खोपड़ी, हमार दिमाग ना खराब करे, पहिले बताई दीत बूढ़ा। रहा, नहीं बहुत बवाल होइ जाई फिर, यहाँ जाने रहो। जल्दी बना के हमरे कमरा में पहुँचा दे चाय नाश्ता, बताए दीत है। अब आज के बाद से हमार नींद ना खराब करे बूढ़ा। ले, इनका देख लिया बहिनी, अबहीं ले कूद कूद करा चाहत रही जब हम मिनहा करती रहिन है, और जब हम कहित हवे तो बतौती है कि जा तुम कई के दिया जाए, इनका जगउबे न करो। हाँ नहीं तो चला कौनो बात नहीं है बहिन, एक आधे दिन आदत नहीं परा हवे, हमहिन कई के दे दीत है आपन, आदत पड़ जी धीरे धीरे, तब करे लागी आपन। हमका माफ कइ दियो सासू अम्मा, हम एह मेर कहू के साथे नहीं करा चाहित। हमार महतारी बाप एह कुल मेर संस्कार नहीं दिहे, लेकिन का करी, तुम बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी के साथे बड़ी अति कइ दिहे रहे सासू अम्मा, तो तुम्हरे साथे एह मेर करब बहुत जरूरी रहन है। तुमका कब्बो समझन में ना आई, जौन हवे कि घर का टहल सबका मिलजुल के करे के चाही। हाँ, नहीं तो। लाओ जाए बहिनी, बनाइ के दइ दे जाए। हाँ, नाही तब अबहीं आदत नहीं हवे ना, नई नवेली आए रही बहिनी, तब से एको टहल करे नहीं दिहन। अब बड़े घर के बिटिया आए तो वहूँ एको टहल न करत रही हुई बेचारी। चलो कौनो बात नहीं, दुइ चार रोज हम कइ के दइ दियाबे, फिर आपन करबे करिहैं। जाए बहिनी, कुछ बनाइ दे जाए। अब उ कैसे बेचारी कहे कि हमका कुछ नहीं आवत है बनावे चुनावे। हाँ, नाही तो।